रामदीन, फेंक आया? फेंक दे हमारे। एक काम करा रामदीन। हाँ। तू हमहू के ले चला, तालाब में फेंक द्या। अरे ये सब का है रामदीन? आप क्या मालिक, ठंडा लेके आओ, आओ की ना, कैसे ठंडा होए शरबतवा? मिर्ची लाल सेठ भैया रहन, न जनी कहाँ रह गए, कब्बे से लखत ही। रामदीन, ए रामदीन, ए हियाँ आवा। न जनी कहाँ चला गया है। जी मालिक। अरे कहाँ बाटा, कब्बे से बुलावत है? अरे हाँ, वही जवन है, का कहत है, साफ करत रहे दलनवा। अच्छा। हाँ। मिर्ची लाल सेठ भैया हन। अरे रामदीन, सुनत है कि नाहीं? मिर्ची लाल सेठ भैया हन, बाकायदे उनकर सेवा करा। अरे त सेवा मालिक करबै करब, अंडा देही का? अरे रामदीन, तू एकदम पगलई अहा का? अरे आदमी अंडा देत है कि मुर्गी अंडा देत है? अरे आवत हैं मिर्ची लाल सेठ, उनकर खातिरदारी, खातिरदारी, सेवा पानी बढ़िया से करे के बा। अच्छा, अच्छा, हम तो सोची कौनो अंडा वंडा देही। तो ठीक है मालिक, हम सेवा काहे ना करब, उनका लइया के शरबत पानी सब पियाइब की। आप टेंशन जिन रहे मालिक, हम एकदम बेफिक्र रहें आप। ठीक है, ठीक है रामदीन, ठीक है, ठीक है, ठीक है, मिर्ची लाल आवत है, तब तक जा तू, हाँ, पूरा तैयारी करा, जा। ठीक है मालिक। हाँ, जा। जरा बढ़िया से करा खातिरदारी। ठीक मालिक, ठीक। कहित है कुछ, ते रामदीन करत हन कुछ। क्या हम बताए? न जनी कहाँ रह गए, देखत है मिर्ची लाल। इतनी देर से खटिया बैठे बैठे हमरो टांग पिराए लाग। न जनी कहाँ रह गए? अरे जय राम टमाटर लाल सेठ, जय राम, जय राम। अरे जय राम मिर्ची लाल, जय राम, जय राम। बैठे, बैठे, बैठे। हाँ, बैठे। और बतावा कैसे बाटा? सब बाटी भले, कब्बे से तहार बाट देखत ही, न जनी कहाँ रह गया? और कैसे रहा सफर? अरे सफर के जिन पूछा, हालात बहुत खराब है। का हालात तहार, हम एकदम ठीक कहत ही। अब बहने एकदम ठंडा ठंडा कूल कूल शरबत पियावत ही। अरे रामदीन! आवत ही मालिक, आवत ही। कहे हन ठंडा करके तो बेका समझ हलते ले चली। No, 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 no. मालिक। यार, ए बेना काहे बरे हो? कतन बहुत ज्यादा लागत है, माछी लागत रही हमें। अरे, ये सब का है रामदीन? आप तो कहा मालिक कि अब ठंडा लेके आओ, आओ की न, कैसे ठंडा होए शरबतवा? का यार, टमाटर लाल तो ऐसे कौन नौकर धरे आए, नौकर है। देखा ता बेना लाई, हमर शरबत ठंडा कई के लावत है। अरे यार रामदीन, तो कितनी बार समझाई, नलकवा चलाए होता तो वैसे ठंडा निकलत, का जरूरत रही बेना हो गई क्या? ओ अच्छा, हम कहे ठंडा होइ जाए। पगला ही है ना, एकदम बेवकूफ है ने। Oh no! का यार टमाटर लाल, तहार नौकर लागत है यार। तू इतना बड़ा सेठ धनवान मनई, हमार साथी यार, देखत है, ऐसे नहीं इनका कपड़ा उपड़ा दिन रहत है, लुंगी उंगी पहने रहत है ने। का यार रामदीन, तू हमार बेइज्जती करावत बाटा? अरे यार, हमरे घरे वाले कपड़ा में चला गया होता, चाहे जौन कपड़ा पहन ले होता है कि। कहाँ मालिक रखा बा, पहन ले। अरे बाप रे, वहीं हमरे कबाड़ खाना में रखा बा, जाके पहन ले होता लेके। अच्छा, हाँ ना, ला पानी पिए सेठ। जवन बड़क लोटा लाई है, जना इनकर पानी चुका जात रहन। अरे पी ले, पी ले, शरबत है, शरबत है, पी ले, पी ले। जाए, जाए पहन के आए? हाँ, हाँ, जा, जा, जा। क्या बताइए? टमाटर लाल, तोका एक चीज बताई, हमरे लगे फोन आए रहा ना, मीटिंग आज कैंसिल हो गई। का? हाँ। Meeting cancel? हाँ, मीटिंग कैंसिल है, अब मीटिंग कल होए। मालिकिया के पता ना, कपड़ा कहे न, अब तो जमात ही हमका लागत बे। चलो। ठीक है, ठीक है। हाँ, कल होए। यार, टमाटर लाल, कवन नौकर रख लीन है तू? ई तहार कपड़ा है? का यार रामदीन, अरे यार, केकर पहिन लेहे बाटा ई? ये तो कपड़ा सेठाइन के पहिन लेहे बाटा। अरे यार, आप तो कहे जवन है मालिक, वहीं कबड़वा में रखा बा, तो हम ये कबड़वा में तो रहन। अरे तोहका आदमी और मेहरारू कपड़ा नाहीं चिन्हात है का यार रामदीन? हमार तू नाक कटाए थे टमाटर लाल के सामने। अरे जा, जा, कपड़ा चेंज करके आवा। अच्छा। हाँ। एकदम पगलइ नौकर रखे हैं। अरे जा पहिन के आवा। अच्छा टमाटर लाल, अब हम चलते हैं घरे, ठीक है? अरे कहाँ, कहाँ, कहाँ? बैठे, बैठे, बैठे। अरे रच के पूरी, कचौड़ी, गोझा मंगाइ दी, खाए तब जा। अरे भाई, तू तो शरबत पिया के दिखाई दिया है। अरे नौकर के करतूत देख ले नहीं। अब चलिए, हमहू के बहुत काम है। अरे बैठा, खाए जा, मंगाइ देई। अरे, अरे, तहार पूरी कचौड़ी तुहन के मुबारक, हम जाते हैं। अच्छा ठीक है, राम राम। राम राम, राम राम। क्या बताई, हम अपने नौकर से परेशान होके बाटे। केकर फोन आए? Hi sweetie, I love you. Hi sweetie, I love you. Can you please hello. हाँ भैया। अरे भैया, के बोलते हैं? अरे हम आपके रिश्तेदार बोलते ही। रिश्तेदार? अरे हाँ, जौन मीटिंग कहे रहन 2 लाख के। अच्छा, अच्छा, हाँ, बोला भैया। कहत ही कल आवत ही तो यही मीटिंग होइ जाए आपके घर, हम सोचे। अच्छा, घर आई हमरे? हाँ, हाँ, बुलाइ लिया, उन्हें मिर्ची लालउ सेठ का। अच्छा, ठीक है, ठीक है, तो कल आ जाए सुबेरे 10 बजे। ठीक है, ठीक है, आवत ही। आओ, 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 ठीक है। हाँ, ओके, ओके। ओके। अरे रामदीन, परेशान होइ गए हम। का बा मालिक? अरे रामदीन, हाँ। हमरे लगे फोन आइ रहा। हाँ। बिहान दू ठे रिश्तेदार आवत हैं, घरे मीटिंग होए। अरे के घरे दुआरे के बढ़िया से साफ सफाई कइ द्या, आला जाला को रह न जाए। ठीक है मालिक। हम जात ही बाजार, बाजारे सामान लावे। ठीक है मालिक। ठीक है, हम जात ही। जा। अब एका सब निकाल के लइ जाए, तारम फेंक देई, गढ़ा गुढ़ी में फेंक देई, नाहीं कौनो बेच देई। मालिक कहे रहन घर साफ होए के चाही, रिश्तेदार आवत हैं, नाहीं तो बिगड़ जहीं अब तो फिर। सब लाद के लइ जाई, फेंक देई। Oh, no, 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 no. अरे रामदीन, पियास लाग बा, घामे में आवत ही। अरे रामदीन, एक लोटा पानी लाओ भाई। घामे में से आवत ही, देखत है चुर गया ही। लावा। अच्छा, ये बतावा रामदीन। हाँ, मालिक। अरे, घरे के साफ सफाई किहा बढ़िया से? हाँ मालिक, घरे के साफ सफाई कइ दीन। अच्छा, बढ़िया से कइ दिया बाटा ना? हाँ, घरे में जितना सामान रहन है, आकस बाकस, पेटी सेटी, जवन बहुत बड़ा बड़ा पेटी रखे रहे, और बहुत सामान रखा रहन, देखे कागजे फागजे देखाव दुनिया के बिना सब। हाँ, हाँ, अरे वो घरे कागज रहा, घरे कागज रहा, हाँ, खेते हाँ, कागज रहा। सब कचरा जितना सब निकाल के फेंक दे तालाब। का? सब फेंक दे, हाँ? फेंक दे और कुछ बेच दे। अरे बाप रे। अरे बाप रे बाप, एका कहे रहे घरे के पूरा साफ सफाई कइ दे, आ ई घरे के जितना अक्सा बक्सा कपड़ा हो, कागज लत्ता रहा सब फेंक दे। रह जा, बतावत ही एका हम। साफ करे ही मालिक खुश होइहैं, हम जानते हैं। साफ है मालिक ना? हे रामदीन। हाँ मालिक। एक बात सुना। हाँ। ये खटियो कचरा है ना? कचरा तो है मालिक। इसकरा एका ले जा, उठा के तलबा में फेंक द्या। हाँ, जा, जा। Oh, no, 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 no. अब भाई मालिक फेंक के। हाँ, हाँ, फेंक दे, फेंक दे, फेंक दे, फेंक दे। सरवा एकदम पागल है, पागल है यह एकदम। रामदीन, फेंक आया? फेंक दे मालिक, अच्छा, कचरा। हाँ। एक काम करा, अरे हे मौली पकड़ा था, हे, इस करा, ये कपड़ो कचरा है ना, काफी दिन के होइ गया है। हाँ, ये हो, ले जा, फेंक आवा। गंदा है मालिक, का हाँ, हाँ, ना, ना। मालिक बहुत अच्छा है। अब देखे गंदा गंदा कपड़ा थोड़े पहनी है, बहुत अच्छा मालिक है। हाँ, ना, ला। नया कपड़ा पहन लिया मालिक। हाँ, हाँ, ला, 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 ला। है एक दो हाँ, जा, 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 जा। गंदा है। हाँ, जा, जा, जल्दी आ। हाँ, जल्दी फेंक के आवा। क्या बताई, एकदम बज्र पागल है। क्या हम बताई? रामदीन, फेंक आया? फेंक दे मालिक। एक काम करा रामदीन। हाँ। तू हमहू के ले चला, आ तालाब में फेंक द्या। नाही मालिक, काहे का आग फेंक दे, आग फेंक दे, कैसे हम खा पियब? अरे हमहू कचरा ही। नाही मालिक, आप कहाँ कचरा है? अरे जैसे कुल फेंक द्या, घर के सामान वैसे हमहू फेंक द्या। अरे कुल तो सत्यानाश कर द्या, तोहका रख हम पछतात ही। अरे मालिक, आप क्या साफ कर दे? ऐस करा, हियाँ आवा। एक काम करा। हाँ। अच्छा, कई दिन हो गए तो करे? का? हमरे हियाँ कब से काम करता है? वर्षों से। कै दिन पगार पाया? पगार आप बराबर देते हैं। बराबर ना? हाँ। ऐस करा, जा बिहान भैया चला जा, हाँ। अब बिहान आए के सुबेरे अपन पगार ले जाया। ठीक है ना? अच्छा। हाँ, और वैसे एक आध नौकर हेर ल्या। काहे के मालिक? हाँ, हेर ल्या, जा, जा, जा। जय राम जी की, जय राम। अरे, बहुत हो गए।